मलवा भी हमार आज आइ न, रोज अब तक आ जात रही, आज कहाँ रही है? अरे हमरो यार, हमें लागत चली गई का हमार वाली? चुप सारे, अभी हमार वाली फोन सवेरे करे रही, कह रहे कि भाई अब हम आवत है। इहरा से ना आवत हम, दूसरा रास्ता ना पकड़ लेस का रे? नहीं, यहीं कहीं होंगे। नहीं, देखा तो देख सारे। अरे। का करत है रे? कुछ ना कक्का। का करते हैं? का झाँकत है? कुछ ना, ऐसे रास्ता देखत रहे। अबे कक्का, एन्ने लुखाई का तुम भोसड़ी वाले। ना? अरे, हैं? नहीं। लड़के कैसे जाते हैं, झाँकत हैं का भाई, कैसे जाई? ना कक्का, ऐसन कोनो बात ना हुए, झूठे का। माने का लखात रहा तो ना इधर उधर झाँकत रहा। देखत रहे कक्का बस रास्ता। अरे सार लोगे। पूछा रास्ता ना देखे, रास्ता यो बा, यो बा, रास्ता ना देखा तुसे। जाता कमाता धमाता दू पैसा काम करे जाता। ई का इतना अत्याचार मचाए दिया है कार सारे तके? ई तो इहे सार मेठ है। का रे लुखवा? अरे नहीं, कब देखत रहे हैं, इधर ही जात का रस्तवा। अरे सारे भाई कमात बाटे, जनहो गाड़ी में रावत बाटे, जाए उनकर मदद करते, दू पैसा सहयोग करते। सारे के यहाँ खाए सार तू घूमत टहरत है, बतावत है ससुर तोहार जिंदगी बेकार बा, लुखा सारे का। ये कक्का, तू गलत शंका करत, हम सब वैसे ना बाटी जैसे तू सोचत है। तू सुबह दूध धोवा है, का उहे लखत रहा? अरे खड़ा ना होई। जवान तू सुबह बच्ची आज करता ना, का, कई कौनो जमाने छोड़ दे हन। भाग सारे, भाग सारे, भाग, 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 अपन अपन काम देख। अब भाई सारे बुढ़वा बहुत खतरनाक है, कभी जनता ना, घर और आंदे तो बल भर चपावे। ई त हमेशा ऐसे घूमत रहत का यार? अब का समझा के सारे के देखा, का बड़बड़ा, कलुआ के साथ कुछ कहा तो हत ना बा का? और हाँ लगत ले जाए तोहर घरे अब। अरे यार, हमें कौनो गम ना बे यार। मतलब तू ससुर मेहनाई बाटा पूरा एकदम। हाँ, अरे हे, हे, सुन, सुन, का, सुन। का बोल? हम जाते हैं ने, खाना वाना खाए के आवत है, भूख बहुत तेज लगी बाटे, और एकरे बाद त हम अड्डा पे चलत है, वहीं फोन करब तब आए थे। अभी खाना ना खाए रहे? अभी नहीं। ए, ससुर खाना ना खाए क्या होता है? हाँ, तो चला, खाना खाए के हम तुरंते आवत हैं। चल। हाँ, चल। ससुर। हम फोन करत तो चला आए ना। ठीक बा, चल। कहाँ गइन? कौनो बाटा रे? कौनो बोलत हवे नाहीं करेन। अरे कहू भाई अंदरवा सब जने जनो मर जात गया। कौनो है रे? का जाने के चिल्लाता है? केहू के पता ही नहीं अब यहाँ। का हुआ चिल्लाता है? का चिल्लात है? का करत हऊ? कौन कोलू ढकेलत हऊ तू सबे? का हुआ है चिल्लाता है? हमर से मर जावा तू यहाँ रहबे? कौन पहाड़ टूट पड़ा है, बहुत आया। बहुत गुबुर गुबुर बोलत हऊ, पहले ही बतावा कहाँ गई तोहार महतारी? गई यहाँ खेते, का हुआ है, चिल्लाता है। अरे तो खेते गई है तो जवन है, जवन छोड़े हैं खुला साँड़े के यहाँ घूमत है, ओकर का होए? कहाँ घूमत है के? अरे तोर भावा घूमत है सार। का कह देबा तार सार भावा? बरधा बाव कोनो इधर उधर अगर पकड़ाई ना, खोले हो तू सुबह जानो, तू जाई दूसरे के बहन बिटिया देखत हाँ, है। तू जा अपन देखा, हियाँ हमरे भाई के ना शिकायत करा बहुत। हाँ? का कह देबा ताहर? बहुत लड़ा था वो काली के लड़की जौन हो लिपस्टिक लगाई टहरत हो बिना बियाहे के जौन हो बतियावत हो बात भाई। तार का छाती फाटता लिपस्टिक लगाए ही तो? हमार का छाती फाटे रे? आय? हमार का छाती फाटे? काली के लड़की जौन हुए हमरे आँखी के सामने पैदा भऊ, आज लिपस्टिक लगाई टहरत हो, हमरे सामने बतियावत हो लिपस्टिक लगाई। शरम बा कौनो कोने? तोरे बाप समान बाटी जौन हुए, ये संस्कार बा तोरे निकरे? तोरे बहुत लाज शरम आया, बाप के उम्र के होइ गया है, लिपस्टिक निहारे। ये देख, काली की लड़की हमसे ज्यादा जबान जिन लड़ाओ, समझे? कौनो और हो तो बुलाओ, अब तैसे हम का बतियाई रे? के हो तब्बू? यार, आवा के हन तब्बू, इधर आओ, तुम्हें बताओ। काहे नरियात है कक्का? का चिल्लात है, का नटई फारत है, ऊपर बैठ हो गया है का एकदम? चिल्लात कावत हऊ जौन हउए मालूम देता अफलातून भई हऊ तू सबे। काहे गला फाड़त है इतना तेज तेज? हाँ, गला फाड़त है जौन एक्के खुला साँड़ जौन छोड़े है गाँव में। काहे न छोड़ी, तोहर काहे छाती फाटत है? हाँ, छाती मार फाटत है। छाती फाटत है, ओके सही कर। तू सबे सही करा। हम सही करे है, बहुत करे है, तू अपन देखा समस्या बताओ, काहे चिल्लाए आई है? सुन पहले, चिल्लात है। सुनावा। कहाँ गई तोर बुढ़िया रे? बुढ़िया का करबा, हम तो है घर के सदस्य, बतावा का दिक्कत बा? टाइम लेट भई है, तै के बताई हम? आय? तो बताई दे। तोर देवर टारत इधर उधर लुखाई करत बाटे, बिटिया बहन छेड़त बाटे एक दूसरे के। अब जौनी दिना तोहार देवर रिमांड में आई गए, एके जान ले, ओ सार त पहिले, बाद में तोहू से रे लाबू। हे सुना, पहिले जाके अपन बेटवा सम्हारा, ठीक बाटे? आया बहुत अपन सब ठीक है ना, ना। का बरे? हमरे बेटवा में का भय? काहे चढ़ा जात है? का भय? माने तो ननद ओरान ना लेबे? नहीं, ना लेबे। हैं? ननद भौजाई माने अपने बतियेबे? हाँ, अपने बतियाबे। हैं? तो ठीक बा, घबरा जिन जा, जा। घबरा जिन, अब कौनो रिमांड में अगर मिल जाते नो सार ना, तब वही दिन तोहे से एक बताइब, हाँ, हमार देवरवा गलत है, सही है ना, तो वही दिन पता चले। जा। अरे जा, पहिले तू आपन आदत सुधार के आवा, बुढ़ाई गया, सहूर नाई ना। अरे हम जात तो हवई करी, तोहई का हम छेड़ देहे? का कहे तई के रे? लम्बे से बात करा करा। हैं? लम्बे से लम्बे से बात कर, का तोहसे का मारत है, का गरियावत है का, हैं? मुँह महकत है ना। हमार का मुँह महके? हमें चुम्मा दे आवत हउ का? तोहई के चुम्मा देता है, मुँह लम्बे से महकत है, तोहई के निके चुम्मा दे जाता है। और ये अरे तोहार चुम्मा हम चाहबे न करे भैया। हमरे देवर भतार नाई है का, तो चुम्मा देवे? 50 जने चुम्मा दे के आओ तो बस बोलता ही है। अपन मुँह बंद करे, मुँह महकता है। अरे एके समझाइ ले। का समझाइ ले? बियाह शादी हो, अब दूसरे घरे जाबू, जौन टटुआई गरमाई चढ़ जाता है ना, बिटिया बहिन हउ, कायदे से रहा। बूढ़ पुरनिया, तू कायदे से रहा, ठीक बा? हमरे भौजाई चुम्मा माँगे। हाँ, के चुम्मा माँगत रे? अबे काउ कहा है? हाँ? झगड़ा करबे हमसे काउ कहा बहिन? ई नाई का गरमा चली जाते का, मरबे का हमें? हैं? छोड़ब ना मौका पाउब तो। ओरहन नाई लेत हउ, तू सुबह बतियात हउ बस। ना लेबू ओरहन? नहीं, ना लेबै। अच्छा ठीक बा, घबरा जिन, चला जा, तू ही सट आए, आँखी के समनवा ही आए, घबरा जिन। जा, जा, जा। घबरा जिन। हाँ, जा, हियाँ से हियाँ दोबारा आया ना, बड़का ओरहन ले मुँह फुकौने, बूढ़ा गाँव सहूर नाई ना, आया ओरहन लेके। चल भौजी, माँ बरो बांधे जब कॉलेज। का भौजी, आज भुसवा वाले घर में सोई गेलू का भैया के लइके? तू मायके हे, तू बहुत बोले थे। अरे हे देखा, मोटका मोटका घुन मिलत बा, देखा। आ तू जाबू त ऐसे ही भुसवा वाले घर में सोबू, काहे चिंता करत हो? भुसवा वाले घर में ज्यादा मजा आवत है। नाही तो मजा ले, हमका मजा ना लेके। लइके देखा एक बेरी ना। बोलबू ढेर? एमे बोले वाली का बात बा? एक बार लइके देखा। जा हेरब ना, जा। अच्छा, हेरा, हेरा। ना, हम ना गाना गाइ के हेरा, हेरा। हेरा, मत सू तू भूसा वाले में, हम ही सो। बहुत बोलत हो। ये तब्बू, एक ही गनवा सुनावा। गाना? हाँ, सुनावा। सुनावा, तोके नगद के दुल्हा मिले, उछड़ उछड़ के चुम्मा दे। सही में का हो? एकदम सही में तो उछड़ उछड़ चुम्मा दे। गाना सुनावा। सुनाई? चफना मत हमरे। अरे यार, फीलिंग में लाई दे रहू, काउ करी? इतना मत सटा, गाना सुनावा, गावा। लेकिन गनवा गाउब तो फीलिंग में आउब हम ना। अरे गउ तू। भौजी हमसे हँस बोले, बतियावे के पड़ी, दिल देवरो संगे तोहके लगावे के पड़ी। का रे भौजी? कहा। ई कहते खाना वाना बना बा? अबे तो नहीं बनाए है। अरे बहुत तेज भूख लगा बाटे। कहाँ जा रहे, कहाँ से घूम के आया, भूख लग गई तोहरे? अरे गए रहे थोड़ा वहाँ गउँवा में। अम्मा गए रही खेते, वहाँ जा घास लियावे के बटे। आई कमाई के का चश्मा लगा के हीरो बना है, दिन भर काम न धंधा करे के, माँ भतार अकेले कमाई खियावे तो है। और तै रे, तै का करत रहे बे, खाना नाहीं बनाए? हमका चिल्लाया ना, यहाँ से हट के चला जाया, ठीक बाटे, ना मारे तार चश्मा उतर जाए। दिन में खाली घूमे कह दे, बस आया खाना ले। मेहर लावा बना के दे टाइम टाइम से, हम ना दे पउबे। उठा जा, अच्छा जा भागा यहाँ से। जा घास लेके आवा। अच्छा ठीक बा, हम जात ही, खाना वाना बनाए रहा, हम आवत ही। कमाई खाबा, ऐसे ही कहबा, जा। अच्छा। हाँ, जा। जब देखा तब तू सब बरबरात रहा। खाली थरिया खाए के चाही बस। आवा चली, हमने कुछ बनावा जाई अब। चलो भौजी, हमका जाए के बा कॉलेज। पता ना अबे का करत रहिन, कहत हन जा घास लेहे आवा, अबे तक खाना नाहीं बनाइन। रुका पता करी उन्ने कहाँ बायन, अड्डा पहुँचन कि नाहीं। हेलो, हाँ, अरे यार, अबे खाना नाहीं बना बाटे, तुमने पहुँचे कि नाहीं अड्डवा पे? अच्छा ठीक बा, ठीक बा, हम आवत है, जल्दी से आवत है, ठीक बा। चली यार, माले सब मिल के आई। चला, हमार बरवा बान्हा, हमका देर होत बा। चला। बैठी। केवड़वा बंद कइ दा, कुकुर बिलार हल जइहें, बैठ गया हाथी ऐसा आइके। बान्हा। आय कौने जनम के बदला लेत या, बान्हत या बार। चुपचाप बन्हवा ला। हौ केवड़िया कैसे खोले? दई दे, 12 प्रकार के सब खाई लेइहें, जुड़ाई जइहें, खोल के बैठी हैं। चुपचाप बन्हवा ला भाई लफंगा, तू हूँ जात हो लफंगा करे। तू ज्यादा जानत ये भाई बहन के बारे में। सबका जौन होत है कॉलेज में हम नहीं जानत है क्या? हमें नहीं मालूम है का करत। कह के आए हो तू तब जानती है। करे तबे जाना, बिना करे नहीं की जान सकत। आई बिना करे कैसे जान गयो? काहे नहीं जानी? कॉलेज में जब चश्मा लगाई चलता, तू सब जने हमरे भतारे कमाई खाली ऐश कर। बोला के बैठा है अपन भतार। अच्छा तू राय द हमार करे, ठीक बाटे, हरदम भतारे भतारे करे रही है। इनके भतार हवा मार से उड़ के आए बाटे, महतारी बाप पैदा करके दिया तो भतार भतार चिल्लाती है। ढेर मत बतियावा करा, पाए हो इनके कमाई ऐश करत हो, जा रहे दो, आओ। जब तो हऊ पढ़े जाओ, पढ़ाई के दिन आओ। हाँ, पढ़े जाओ, पढ़ाई के दिन आओ। जाओ कोनो गार्डन वार्डन में घूमे मत चली जाओ। गए हो कॉलेज, कॉलेज के बहाने गार्डन में घूम के आवत हो। का भौजी, सब कहबू? रह दे। साइकिलिया, हमार साइकिलिया बनवावे ना, खाली भतारे कमाई, भतारे कमाई कहत रहत हो बस। हमार लेके जाई रोज। का कही हमरा करेजा दालीदार के, दिलवा ले गइले राजा बोतल में भरि के, दिलवा ले गइले राजा बोतल में भरि के। को माल देखात नाहीं यार, सबेरे से कुछ रस्तवा चेंज त ना कर दिन का रे? यार, मिल जाते का के एकदम पूरा मूड फ्रेश। मतलब तो कटकटाने है। अरे पूछा जिन भाई। का रे? का सार, कहाँ रह गए रे? का बा, मलई नहीं का भाई? अबहीं एको ना आए रे, सबेरे से बैठे उठे देखा थे, खपड़ा ही खराब हो गया था। का बताई यार, लेट होइए और एकरे के बाद जौन बना। का भई रे? इस सारे के मालगाड़ी आवत हो रे। आवत का? देख सारे सामने देख। ये हमार मलवा रे, हमें लगे पट गए भगवान कसम। नाम लिखा का रुपया तैकर मलवा हवा? नहीं, लगत हमरे ही आवती। ए ससुर, एकदम लल्लन टाप लगत है सारे। एकदम आज पट गया है, भगवान कसम आज पटाए लेबे हमें के। पक्का पटा लेबे ना? एकदम पटाए लेबे। हम सब कटहर छोले आए हैं। ये आलू छोले आए हम। ई सारे बड़ी कचकचवा माल हो रे। चल, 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 चल। पूरा एकदम खड़ा हो जाते यार। का सारे, हैं? अरे यार, रुआ पूरा चल, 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 चल। चल, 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 आज पटाई ले। रुक, रुक, रुक। आज इनके पटाई लेते हैं। रुक, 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 रुक। का हो चमेली? पकड़, पकड़, पकड़। अरे हमार करेजा। अरे, छोड़, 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 हमार माल। ये हमार माल। अरे रानी, अरे हमार रानी। अरे हमार करेजा, कौने कॉलेजवा में पढ़ेलू? अरे कुत्तौ निचौ तू। अरे, का भरे? देखा था काका ही। का भे? बहन, बहन, आज हम लोग ना चीन्हे ना रे। अरे, रुक, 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 रुक। तोर बहिन है ना रे? हाँ। आय? हाँ। का करत रहा रे? छेड़ा था लड़की, रुका, रुका, लड़की रुका, रुका। कसम लेके जाता हूँ। का भा? कसम लेके जाता। आपन बहिन के। का मारा, मारा? एक का? अरे वो भग गया, अब तोहार सार फाड़ के करे सारे। नहीं। हाँ? अरे खुला, तब तो तोहू सबे नाहीं मानत रहू। अरे काका, सबेरवा और हनवा लेके आ रे, तू और तोहार भौजी मालूम है, मरचा खाए हो पर परात हो। सुनत रहू कक्का के। ला, ये अवर खियावा काजू बादाम नहीं सार के तू सुबह। कक्का हम ना चिन्ह पाए। भाई कमात परदेस, तू यहाँ लखैरा बाजी करते, बहिन ना चिन्हत है। के मुँह बान्हे रे, तोके छेड़े लगबा सार तू? हैं? हैं? पगला गया है? कौनो भी लड़की मुँह बान्ह जात रहे, तोर माल हो जाए। ससुर, ना चिन्हत है। ये का है? हाँ? साइकिल उठा, साइकिल उठा, साइकिल उठा, साइकिल उठा। गलती हुई है। हाँ? साइकिल ले, साइकिल ले। अब ना होए, हाँ? मत लिया इसलिए। चल, चल, चल। नदी गाड़ू यहाँ अपन बहिन ना चिन्हत है। मारब ससुर ना, नहीं, फाड़ नहीं, जब। नहीं। चल घरे चल, चल। तोर भौजाई के लगे अब चल। ऐसन गलती ना होई। चल, चल। महतारी बाप का नाम डुबा दे। चल, एके सारे के तो बांध फेंक दे सारे के। कुकुर पड़वा पानी खा। कहाँ का है? चल, चल कर दे। चल। अरे का? का हुआ रे का, का? अरे का गलती होई? गलती होइ गई? हाँ? गलती होइ गई? अरे भोसड़ी वाली गलती होइ गई रे? आय? अब ये और हम सुनावत है, वो दिन देखे जौन वो ओकरे बिटिया बहनी छेड़त रहा है। आज सार तू ना चिन्हत है, तोहार सगी बहन मुँह बान्हे बा त ओके बोली बिसारी मारता, ओके छेड़त है। ये कुल से सुबह नाटक फैला है, तो आओ कब लड़त रहू? आय? कका बाप है, तुम्हारी लिपस्टिक देखा था, लिपस्टिक लगा के टहरा। ऐसे करबे तो तोरे के सतना बोला था। बोले कि ना, ओई दिनवा कहत रहू कि बाप समान है, हमार लिपस्टिक देखा था, ला, आज लिपस्टिक लगाई टहरा था, तोहार भाई है, तोहर से मजा लेता, छेड़ा था। हमहू मारी, मार, सारे के मार, मार भोसड़ी वाले के। लुखा सारे जौन तू, हाथ सारे जौन, सार भा है, हाँ? रोवे दिन चापा गट्टवा भान रोवा फाट जाए। चल, चल घर, चल, चल, तोरा भौजाई के लगे चली। बहुत बोलत रही ना दिनवा नहू। कब लड़ जाते रहो? चला। चला, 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 चला। अरे कक्का, हमने मौका पाने ताला में चाबी लगाए दे। आपको चाबी नहीं करे का? चला। हाँ, बोला। का हो करेजा, का होत बा? कुछ नहीं, बैठी है, का करो? अरे बैठ के का करत हऊ, कोनो लाइन वाइन त नाहीं मारत हऊ? तोके इहे सुझावे करत है, और कुछ नाहीं सुझात है, बस लाइने मारत सुझात है। अरे नाहीं रानी, तनी सुंदर हऊ ना, यही नाते जियरा डरात। अच्छा, दुनिया में सुंदर पड़े हैं तो सब डराते ही रही। अच्छा, कुल छोड़ा जौन हुए, और कहाँ तब बुआ कहाँ बा? गए हैं पढ़े। अच्छा, मम्मी कहाँ हैं? गए हैं खेते में। अच्छा, कहाँ गए वो? बहड़िया दिया घूमत हैं, अब कहाँ उनके पीछे पीछे घूमी, कहाँ जात हैं? हाँ, अरे, स्कूलवा ना गया का करवा? का मालूम, जाके आके पूछा, कमा के बस खाली भेजा उनके। अरे नाहीं करे जा, ऐसे जिनका परिवार हो, मिला जुला चलावे पड़े, देखा कौनो से पटू उटू जिन, ठीक है? और बताओ। चला तू सार जौन हुए। का होता? इतना और सब तोहार मन बढ़िया बढ़ गया बा, है? ठीक बाटे घरे, अम्मा गए हैं खेते में। का हो? चलो ठीक हो, रखत है, ए, बाद में छमक फोन चलो। करबे। चलो ठीक हो, बाद में करबे। कहाँ बतियावत है? कहा, का भा? आए, तोहूँ वही में खाऊ, कौनो भतार फंसाए हो का ए भाई? काहे हमरे देवरवा के मारे है रोवत की आवत हन? का बिगाड़ देहन तोहर? हमार का बिगड़ी ही, आए? बिगाड़े तो तोहार हन, छोड़े हऊ खुला साँड़े के नाईं घूमत हन सार न। बिटिया बहिनी के नजर रख के गंदा सार। आज खुद अपने बहिनी के छेड़ दे, मुँह बांध के स्कूले जात रही। आगे हम देखा इतने गलत कर दे होते काम। चुप सारे। पूछ ले ना विश्वास होते। का भा रहा हो बताओ? भौजी हो, ये सवेरे हम कॉलेज जात रहन तो ये दो ठे अपन लफंगा दोस्त लइके हुआं खड़ा रहन, लड़की छेड़त हिन हुआं जाके रोज रोज। काका गलत ना आ रहे ने, मुँह बांध के जे जाए ओका यहाँ छेड़िहैं, अपन बहन बिटिया ना छोड़त हैं। आ गया बड़ा नगद करन, नाम तो कमाए ले है अपन बढ़िया से, सवेरे हो रहा ना रहा, फिर संझा होत फिर आ गया ता हो रहा। नहीं, तब तो ना, ए, खटिया खड़ा करे, भोसड़ी वाला, खटिया खड़ा करे, तब तो रहन ना मानत रहू। कहत रहे, "नाहीं ना, हमरे घरे केहू ऐसन नाहीं है, सब दूसरे अरे, हम ना जानत रहे काका के ऐसन है, राक्षस है ने। हाँ, राक्षस का सार, बस सुगरे सारे के मने, सार जौन हो गए, सार गाँव के सार कलंक है। कलंक गाँव में घरो कलंक बनियन, सबका नाम डुबावत हन, पावत हन, अय्याशी करत हन पैसा। हाँ, तवर अपने भतारे कह भेजे, मनी ऑर्डर। अब हम फोन करब, अब हम फोन करब तो हम कुछ आउब, तू बहुत लहगर होइ गया है। बतावा, लड़की बड़की मुँह बांध के जात है। जा दे बुढ़ऊ, अब इन्हें हम सुधारब इन्हें। ले जा। इन्हें हम सुधारब। अब इन्हें हम सुधारब। का है?